अरे बनि त गए रे, तैयार होइ गए रोटिया, अब कच्ची नाहीं ना। ला, थरिया मा निकाल के हम्मै दे, तनी घी चबोड़ के दे। अम्मा, हम खाबे रहन है रोटिया। केतनी दूर से, केतनी मेहनत से ई जड़ी बूटी हम लइके आए हई, तब का भरवाएन है रोटी मा, त एक्कहि रोटी बना, हमहीं खाब का, केहू का दे नाहीं सकित ही। ए अम्मा, यह मेर का करे जड़ी बूटी लायू कि एक्कहि रोटी बनि पावे? यहर ललकौ जिज्जी मांगत ही, यहर हमहू का चाही। चलो ठीक बाटे, सब जनी एक एक टूका, चारे टूका करा और सब जनी का मिल जाई एक एक टूका। हे अम्मा, अम्मा हो, नंदी आवति हैं। अहि रे मोरी मैया, एक टूका रोटी मिलबे रहा, वहू मा ब्याधा। अरे हे दखिनाही, तिनची दलिया मा पानी बढ़ाइ दे, तिनची तरकरिया मा नून और पानी बढ़ाइ दे। बहु पर संताप है मोटकना, तहरे बहु पर संताप है। मने हमारे बिटिया वही छाव निछावे आवत ही, चारे रोज आई रही तब का निक निक बनैबो खवैबो कि नून और पानी घोरि का खवैबो? हथियो। अरे अम्मा, तहार बिटिया वही लायक हइये बाटिन। हे अम्मा, तहार नंद नाई, हमार ननदी आवति हैं। हाँ? अहि रे मोरी मैया, हमार बिटिया आवति बिया। अरे दादा, एतना बड़े घरे बियाह किहन करे, बाकी नैहर ना भुलानी, अपन महतारी ना भुलानी, अपने माई की याद आ गई तो आवत है। आओ, आओ, हमार बिटिया, आओ। हाँ, त अम्मा, अब का होए के चाही? दलिया मा नून पानी, तरकरिया मा नून पानी बढ़ि जाए। तू पियो नून पानी, तहार महतारी, बाप, आजी, काकी, नानी, मौसी, बुआ, बच्ची पिए नून पानी। हमार बिटिया काहे पिए नून पानी? हे ललका जीजी, अब हमरे जीव का भा सांसत है, भा सांसत हुए तो बिटिया कहे के नाई चाही, बाकी उनके नखरे हजार बाटे दादा। अब खड़ी खड़ी हमका का लखती है तू, हाँ? जा, जा के मिठाई लेके आओ, काजू कतरी लेके आओ, बढ़िया मस्त मिठाई। बिटिया होइहैं, साथे मा गवहिया होइहैं, नौकरिया दमाद बाटे हमार, जानुए। जानन है बूढ़ा, तब बतवाएन खबरिया दिए तुहैं। का रे मटकी, ते जाने हमार बिटिया आवत ही त नून पानी बढ़ावे लाग्यो, आपन बिटिया आवत ही त काजू कतरी रस मलाई मंगावत ही। अरे अम्मा, त हमार बिटिया दमाद बड़े घर के होइ गइन ही ना, केतना धनी होइ गइन ही। घर जाओ देखा, दुई तल्ला देखा, राम जाने टोपी गिर जाए मुड़े पर का। मम्मी, हम आइ गएन। अरे, हमार रानी बिटिया आइ गए। आओ, आओ, तोहका तिनची भेंट ली। अरे हे बूढ़ा, का पलंग चढ़ी बैठी हो? भागो खटिया पर से, हमारे बिटिया बैठे। अरे ये हमार बिटिया, कतरे रोज पर तू आयो है बिटिया। अरे नाही मम्मी, नाही, रोवा गावा नाही जाता है, हमरे हियाँ हाय हल्लो करा जाता है, हाय हल्लो। अच्छा ठीक बाटे, ठीक बाटे बिटिया, हाय हल्लो, बैठा, बैठा खटियावा पे। यहाँ खटियावा पे? नाही मम्मी। मम्मी, हम खटिया पे नाही बैठी तैठी, हमें सोफा चाही। अरे, बड़ी गर्मी लागत ही, चलो कहीं अलग जहाँ ठंड लागे। अच्छा, चला बिटिया। लिया बहिनी, लिया पानी पी लिया। ए भौजी, तहरे तिनचू भर तमीज नाय ना कि बताओ ले हाल, इतने धने घर के पता है, मेहरारू महतारी आए हईन, त तमीज से पानी देई। अब जानते हो, हम स्टील के जग मा गिलास मा नाई पानी पीता है, और ना नल का पानी पी, समझो? हम चांदी के गिलास मा पानी पीता है, बिसलरी पानी पीता है, जानू? अरे बहिनी, अब तहरे इतना हमरे नाई है, जवन है हमरे तवन लाके हाजिर करी थई। कहो मम्मी, हम तुहका मोहाना दौड़ के चली आन, तो हमार खातिर भाव ऐसा ही न करबू? आ? एक तो हमारे गरम के लागत है, हम एसी में रहे वाली 24 घंटा, हमरे तिनचू भर धूप घाम नाई लागत है, ना तनको धूरी गर्दा लागे। इतना बड़ा बंगला बना है हमरे, अब पूरे बंगला भरे में टाइल टाइल बिछा है, दीवाल भरे में टाइल टाइल चिपका है, तिनचू भर धूरी नाई लागे का है। अच्छा बहिनी, माफ करो, माफ करो। अब चांदी सोना तो नाई, लेकिन स्टील गिलास में पानी ले आइत है, और तोहे कत्ती खाना ले आइत है। रे मोरी मैया, भतारे घरे जाते हमारे बिटिया यतना बदल गए हैं। ए बच्ची, ले खाना खाए ले बिटिया। थरियवा, हटाओ, हटाओ, ऐसे हटाओ। दादा रे दादा, 1 लाख का हमार ई पर्स बाटे, मैल होइ जाई कि नहीं? हाँ? आ ई का, ई का भिखारी जैसन खाना लावत हो हम्मे दिए? ऐसन हम खाना वाना नाहीं खाई थी, समझू? हमरे हियाँ 56 भोग बनत है, आ चावल तो बासमती का बनत है, आ जानत हो? आ हम नीचे बैठ के खाना नाहीं खा सकते ना, हमरा खातिर डाइनिंग टेबल होए के चाही। अरे मोरी मैया, ए बहिनी, हम एका जानित ही कि तू बड़े घरे बियही गयू है, लेकिन बिटियवा इही घरा का तो हुओ, आ? सारा दुख सहे होबो, मुसीबत सहे होबो। तहार जवनिया इही घरा मा आया है, इही रहत रहू है तब। अब गयू अपने घरा 4 दिन का तो चांदनी पाए के कुल बिसर गवा तोहरे, आ? कुछ दिन नैहरे मा रहा तो तनी दिक्कतिये सही लियो, फिर अपने घरे जायो तो फिर राज रजो बहिनी। ए काकी, हम तोहरे मुँहे नाहीं लागा चाही थी। ओ मम्मी, हमारे दम घुटत है, हमें ना के माहौल पसंद है, ना के खाना ना पानी। हमरे लिए ना रेस्टोरेंट से खाना मंगाई दियो। अब ई का हुआ बहिनी, रास्ता उस्ता पर से खाना मंगाई दियो, एका तो कुछ हम नाहीं जान पाई थी। पूरे घर के लोग जाहिल का जाहिल रहिन, आ जाहिल हैं, आ जाहिल रही हैं, कुछ भी नाहीं समझ सकती। यहाँ तक कि हमार महतारी भी नाहीं, हमार मम्मी भी नाहीं। अच्छा बहिनी, नाराज ना हो, तो हमें नीक से समझा, हम तोका खातिर खाब मंगाई देता है। ए मम्मी, हम ई कही थे ना कि जहाँ यहाँ बढ़िया से बढ़िया होटल होए ना, तो होटल से हमरे लिए खाना मंगाई दियो। हम यहाँ देहाती होती खाना नाहीं खा सकते ना, हमार सब कुछ आदत बदल गया, हम खुदे बदल गए। हमरे हियाँ ना धन के कौनो कमी ना, कौनो कमी नाहीं, कुछ भी मुँह से निकलत है, तुरंत ऑर्डर करो, तुरंत आ जाता है। ठीक है बहिनी, तै जवन कहबे तवन हम करब। तोका खातिर बढ़िया बढ़िया होटल से खाना मंगाई देब। आ दो तीन ठे धोती कपड़ा साड़ी रखे है ना, तो तुहें पसंद होई तो वका लाई लिहू। ओ मम्मी, हमरे हियाँ ना 10,000 से नीचे का केहू साड़ी पहिनते नाहीं। अब यह जौन हम पहिने बाटे ना, यह तहरे दमदू लाए रहे, दमदू तहरे लाए रहे 10,000 का। मंगाई दियो मम्मी, मंगाई दियो खाना हमरे खातिर बढ़िया बढ़िया होटल से। ए दुलहिन, तू नए जमाना के हो, तू तो जानता हो, तो बिटिया खातिर बढ़िया पकवान मंगाई दियो खाना। खाओ, खाओ बिटिया, कब का खाना आवा बाटे, बगलिया धई दी, खातियो काहे नाहीं? अरे अम्मा, खाई का, हमारे निगहिया तो ये भौजी के हरवा पे लाग बाटे, केतना सुंदर, केतना मस्त, अउगल सुअना, ओहो, हे भौजी। ई हरवा ना हमरे गटई मा बहुत बढ़िया शोभा दी, तो तिनची हम्मा दे देते ई हरवा। काहे का तुहैं दे दी ओ बहिनी, काहे का तुहैं दे दी? जब से तू आऊ है, तब से अपने ही घर का बड़ाई किहे जात हू, किहे जात हू। नाहीं सोचत हू कि नैहर हुआ है, ऊंच नीच कुल सहे के पड़त है। जब गरीब बाटे नैहर तार, तो तू बड़का अमीरई झारे बाटियो। यही घरा नून रोटी, दाल भात, रोटी तरकारी खा खा आधी उमरिया गंवाई दियो। 4 दिन का ससुरे गयो तो हमार उतान होई गयो। अब तहरे जेवर, तहरे गहना, तहरे धन के आगे हमारी हरवा का हुए? ई हरवा हम नाहीं दे सकते ना, ई हमरे भौजी बहिन भेजुआइन ही। जानियो, मूड़न महिया हम नेग पायन है। तहार धन, तहार घमंड, तहार घर, तुही का मुबारक हुए। हम आपन एक डोरा तुहका नाई दे सकतेन है। बड़ी आइन ही धन, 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 बड़े घरे बियाह भा है। नौकरिहा मरद पाए गई त हमर उतान भा हई।